हे का कही ससुर के खीसा जी, हे मुल खीसा जी। हे हमरे राजा जी का, हे हमरे राजा जी के उजला मकान, मकान सखी शीशा के। ससुर के खीसा ना सुनाओ, फटाक से हाली से लहसुनवा छिलाई लो, हई हररका मरचवा और टमटरवा कुल काट लो, डाढ़ा लगावे क है। आ तू तो औरो बैठत देख नाई सजाती हो। करते हमहू है, कहूँ बैठी तो है नहीं। वह लिया, आवत ही गाल सिकोड़े बूढ़ा। ये हाँ, अब कुछ फरमाइशी करिहैं। और खटियावा हींच लो, चुल्हिया में घुसियारी लो, खट्ट चढ़िया बैठी है। काव काव भई रे चिरकहवा मेहररुआ? अबहीं दाल चढ़ाए है, डाढ़ा काटे जात है, देख लियो। अरे तनी उतरी जाल करो हो कोयली देवी, मने अजिया बुढ़िया सास होई, और खट्ट चढ़े हमरे सामने तू बैठी हयू। जानित हमहू है कि अजिया सास का, अपने सास का देख ले तो खट्ट चढ़ी बैठी रहो तो उठी जाओ। तो जानत ही तो करती काहे नहीं? बुढ़िया कान कहिया मरी। आई का भुई बैठो, हाली हाली डाढ़ा काटो, दाल छौंको, और एक कटोरी दाल यही में से बिना छौंके निकार दिहो, ओका पिए क है दतुली का। जानती हो पाँव भारी है हमरे बिटिया का, तो ओका तनिक भर ई कुल चीज जरूरी है। पहले दाल साल छौंके से पहले उबाल के नून डारि के ओका दे दिहो, कटोरा पी ली। और तनिक हंसाई तो खाना पानी सौकियरे बनाई लिया करो, ओका दर दवाई खाए के रहत है। टाइम टाइम पर तीन खुराक दवाई खाए के, तो खनवे नहीं तोहर लोग तैयार कर पावती हो। तो का करे नैहरे चली आई? वही ससुरे टाइम टाइम पर बनौती देवरान जेठानी और खाती, जब भर उनके देवरान जेठानी है। हम तुहसे यहाँ बहस करे कती नाई खड़ी है, जौन कहे है उतना करो। ए चिरकहवा मेहररुआ, तनी टकटकवाई का हाली से कराई देतो और दाल हुआं से रखा करे। दाल रोज एक कटोरा निकाल दिया कर बिटिया करती हमरे। अच्छा जा, हुआं से रही निकाल दिया करब। बूढ़ा हो, कटोरा लाई के ही धई झाल करो दाली के, तब हुआं से रही। वहू मुइला खाली ऐसे कह देती, होसवाई ला हम ही वन्ने कुल चीज। ठीक है, हम लाई था कटोरा, धई जाई था, जल्दी करो तनी। घंटा भर से दाल चुरवती हाँ वही। जौने घर का सास दौड़ दौड़ चूल्ही लगे आवे, वह घर के पतोहन का करम फाट गया। हे मुइली हे। का हो? बहु रही हो नहीं के, कह नहीं पावत रहू, ला कटोरा ही धई जाल करो, हम्मा कहत पड़ा, तुहू कुछ अपने तरफ से कह दियल करो कि हम ही हरदम ई मेर बोली सबसे। ऊपर से कह देती हो, हाँ, हाँ, हुआं से रही, पियाई दिया करब, कटोरा दाल निकाल दिया करब। आ तू तो औरो दीदी कैसो मढ़ी हटावत रहन कि घुसका यहाँ से वह। हाँ, यो जो ना हुआं से रहा दूसरे दिन तब देखती हूँ, मढ़ी हटाई ना, सोचो मढ़ी हट जात है, मढ़ी बढ़ा करत है। सीधे जब कहा दाल निकाल दिया करो, कह दो कटोरा लाग धई दो तो हुआं से रही। हे, हे, अरे चुप रहो रे, चुप रहो, छोटकी काकी आवत ही। तो तू ही तो बोलत हो, हम कहाँ बोली था? ए कोयली मुइली, चल वह सड़िया बांटत ही जिज्जी जौन मामा लोग लाए रहे। तोहर लोग चलो अपन अपन बिछ लो जौन लेखो कलर। आ जाओ छोटकी काकी वहीं बिछ उछ के धई दे एक ठो हमार। हमारो एक ठो बिछ के धई दिहो। हाँ, खाना बनाई था का जाई दौरी। अरे तो कलरिया हम जान पाई कौन कलरिया चाही तोहरे लोग का। सुनो छोटकी काकी, हमार साड़ी भाई बिछो, लेकिन तो ना तो नीला रंग रहे और ना उ हरियर रहे। काहे से करिया मेहरारू अगर नीला रंग और हरियर रंग का साड़ी पहिन लेती तो और काली माई लागे लागत ही। अरे तो मिकिस रंग है, कुल मेर का छापदार है। उ जौन तू सोचत हू पलियन मेर थोरव ना है। अब मिकिस रंगवा है, कुल मेरवा वही मा। आ जाओ तब एक ठो बिछ का धई दो, घरे वरे पहिन डारो, घर ही पहिना लाल ना है। हमरो एक ठो बिछरी हो, एमे से का करे खा, घर ही हमहू पहिन डारब। हे, ई दलिया मा डाढ़ा काटे लागू टमाटरिया का। का भाव है सैतिया? बूढ़ा तो नाई देखी? अरे छोटकी काकी बूढ़ा आए रही और निहार निहार देखबो की कहबो किया गए, तोने पर नाई रोकी कि टमाटर ना काटे डाली। मानो ख्याल नाई करी निगहिया से। हाँ, तेका जान लो, उनका दिमाग कहूँ दूरे रहा होई, नहीं अबहूँ टमटरवा रोकती हैं। कहती जब 5 रुपया, 10 रुपया किलो गन्हाए लागी बजरिया मा, तब दाली वाली में टमाटर डारे। आज डारी उठी, जब खइहाँ तो बोलिहाँ तो देखा जाए। कानी काहे टमटरवा परल का दलिया हमरे बहुत नीक लागत है छोटकी काकी। अरे हमरे तो डार दे, डार दे, आज देखा जाए जौन होई तौन। बाद में कह दी, अच्छा दादा बिहान से नाई डारब, जो कुछ कहिए बूढ़ा उढ़ा। हे मुइला बात ना पियो, हाली डाढ़ा काटो और दाल के सीटी काहे नाई मारत, सुतारे बंद बंद करे रही कि नाई? आ कुल हम ही करे रही तो तू काव करत हो? अरे तो कुकर वक्कर में हम नाई ढंग से बना पाए तो तनिक बना लिए थे, इना ते तो से कहन की बैठे जा चुल्हिया लगा। ये सो तोहरे लोग के भवे नाई लई है तीजिया। अगर अम्माई बम्माई नाई गए होइहैं तो लइबे करिहैं, लइहैं काहे नाई? अरे देखो, मामा लोग आए तब हमरे लोग कत्ती साड़ी लाए, ओकरे बाद बड़कुआ के मेहररुआ के भाई आए रहा तीजिया लइके दिना, तो वनहु साड़ी लाए। अब केन तोहरे लोग के भाई आवे साड़ी लइके। ये सब सड़िए साड़ी मिलत है। ले, ले, बैठी नहीं घस से। या दखिनहिया, दखिनहिया रे, अरे देख दलिया होई गा, हो तो एक कटोरा लाई जा, हमरे दतुली के दई दे रे, पिए पावे। या दादा, जैसा तनिक भर बैठन, तैसा बूढ़ा ऑर्डर दे दी। तो जाओ, जाओ ना छोटकी काकी, जाओ कह दियो कि बस दाल घोंटही वाली है, अब बनी करी है, जाओ कह दियो। जात परबा करी, आई थे अम्मा। देखे मुइली। देखे के साड़ी अगोरत ही कि हमरे लोग का भाई तीज के त्योहारी लइके आवा तो वहू से साड़ी आवे, जवन ना आइबे हुए तौनो अगोरत ही इनके लोग। हाँ दीदी, वो तो हम सोची तो किया ना मना दिया साड़ी सूड़ी। ललचाहा लोग दाव लगाए रहा ही। देखत है वैसे टेंशन में मरी जात है, घर भरे का भाई लोग आए तीज दे के गए त्योहारी। अब अपने भाई लोग के साँप सूँघ गया अभी, ना फोन ना फान ना कुछु ना का हो। अरे दीदी, हमें लागत हमरे लोग का अइबो नाई करी तीज त्योहारी अब की। वह तो हमहू सोची थे रे, नकिया कट जाई। एक के घर में दुई बहिन का बियाह दिया है, तब कौन भार परत रहा, चला आए होता। थोड़ा बहुत लौटा तो ई होइ जात कि चलो दुई बहिन ही एक के भाते भात होइ जाए, अपन एक जगह जात, दुई जगह ना होई कि नहीं? अरे दीदी, जो कहूँ अलगट्टा हमार बियाह करे होता दूसरे कहूँ जगही, तब कैसे पहुँच पौता तोहरे यहाँ हमरे यहाँ? अरे एक जगही आवे का तो निहाल है। ऐसन भाई केहू ना मिला करे। तब और का भाई, दिना देखो बड़कू बहू पूछत रही, आज ये पूछत ही, बूढ़ो लोग खुद खुद पूछत ही, अजिया सास पूछत ही, नरक तो है। सुन रे मुई, ऐसन करू ना कि आज चल चदरिया मा बांध ले दो तीन ठो साड़ी अंदर मा और निकल चला जा नैहरे रे। आ जाओ दादा, ऐसो कहूँ हो तो कैसे चुप्पे से चल दिया? अरे सन कहियो, दिने दिन निकल चलो और माई का समझाए को दादा का और भाग आवा जाए कि बिहान तीज त्योहरिया पहुँचवाए दिहो, नाक कटत हमरे लोग का। तो का करे गठरी गुठरी ले जाबू? ऐसा ना चलो दिने भर मा कह को भाग आओ। लेकिन तो ये कहिए इनके लोग कहाँ गई, दुई बहिन दिना भर ना आई रही। अरे तो पेट पिरात नाटक कैले कह दे जाए तो चौराहा पहिया देखावे बहिनिया का पेट पिरात है। हे हाँ, इहो ठीक है। सुन, गठरिया धरे रहा जाई, तो अगर गाँव का कोनो मेहरारू राही मिल गई, तो कह दिया जाए, जाए तो घटवा पर चादर छांटे। अब अगर नाई केहू मिली, तो डायरेक्ट पहुँच जावा जाई नैहरिया, ओकरे बाद माई का समझाए के, और दिने दिन मा निकर लिया जाई। और जब इनके लोग कहिए कि मने कहाँ गई, कहाँ गई, तो जनबे करिए, बतैले जाए कि पेट पिरात है मुइली के कई रोज से। तो लाओ आज नखड़ा बनाए देबे कि पेट पिरात है, और का? हाँ, तो हाली हाली चल बनावा ना लिया जाए और निकल चल समझाए आवा जाए, कहाँ कितना दूर है ये अपने लोग का नैहर। दुई डिहवा ना भी तीसरा डिहवा हुआ। नाई चला जाए मुइली तो ऐसा नाक पूछ कटी दिया है, बारी बारी सब पूछी भाई कान का दहिजर पूत भवा बैठा आवे के नाई चाही। तब आओ उतरिया तू डढ़वा काटो, हम जाई चाउर धोए लाई कि कुकर में डार दी भतो हो जाए लागे। हाँ, उठता हम आई था। हाँ, हाली हाली कराई लो, तनी कर चली, का करा जाए, और इज्जतिया तो बचाओ ही का सही बात है। वह तो हमहू कही था। कानी काव कुल करत ही, अबहीं दाली क पसावन नाय दे पाई, तनिक भर हमरे पेटे मूस मुसरी कुल कूदत है। ए अम्मा, अम्मा या। का भरिया बहिनी? आय अम्मा तनिक देखियो तेरिया चुल्हिया कलंगिया। देख दलिया वलिया पकाए भई कि नाई ये? पेटो में हमरे जैसे जान परे मूस मुसरी कूदत है, खाली खाली लागत बा, दवाइयो खाए के रहत है। कमन कैथनी डोला मचाई ही, दाल के जूस अबहीं नाई तैयार कर पाई। अरे कहिया है, कहिया है? अच्छा तब ठीक है। और तनिक अम्मा, हे अम्मा, तनिक टाइट कइ दे उनके लोग का। टाइट कइ दे कि जने टाइम टाइम पर खनवा पनिया दिया करन, दवाइया खाए के रहत हम दो तीन दाई। करे है टाइट, जनते ही एक कान से सुन के एक कान से निकारे वाली हुआ कोइली मुइली। उन्हन के दीदा मा डेरा ना आई है। और यह बहिनी आज बिफैया का तू बैठी हो लड़कवन के तेला लगावे। आज रहे दियो बिफै हुए। हे हाँ रे अम्मा, भुलाए गए रहन, कहे नहीं है, तनी भर तेलवा मालिश करके कुल इनका नहवा दी, उन्हन का नहवान, उन्हन गए। हाँ तो तेला ना लगाए, वैसे ले जाए नहवा दियो अब्बा। का करी रे अम्मा, नहवा दिया करी था, आखिर सौरी पर जब तो उन्हन का के नहवाई, तो कम से कम हरिया मैलिया उजारे रहा देहिया का इन्हन का मली मली, तो हरिया सौरिया मा रहा तो उतना मैलिया ना आए हमसे, ओकरे बाद निकरे के बाद तो ना होई परी। अरे कौनो बात नहीं है, भौजैयन से कह के नहवाई दिया कर, कह दे भाई ने हुआ नहवाओ पुण्य मिली, कर कुल के तू टेंशन ना लियो। अच्छा जा रे अम्मा, जा देख एक राउंड और मार दे, एक राउंड और मार के दलिया लइया कटोरो पी ली। अच्छा ठीक है, जात है, देखत है। बुझरौ लोग अबहीं दाल नाई चुरै पाई। हमार कान कहे देख देख उन्हन का काम पितकुआ फोल करत है। का हाल चाल है हमार भाई भतीजवे? ठीक ठाक हो सब है? यह चली आई नैहर मौज करे, का करी? साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है हो। तोहरे लोग के फुफ्फा खुआस होई जाल करत है, का करी? अरे तो ढेर ना हंसाओ, 10वां नंबर लगावे के टिफिन चले आओ। बड़ा कलजुगिया है। ए, मारा बस सही होई जाबे। हाय रे बाप, हे मुइली, हो देख रे, जौने चीज का डर रहा हुआ होई के बुढ़ावा दहिजर पुतवा आवत है, यो कान कहिया मरी जियत है, अभी दहिया भर में हड्डी हड्डी है खाली। ई बुढ़ावा हमें देखे तो और जरत है पूरे घर में। अब बाबू आवत है तो ही कोनो बहाना मारो, हमरे वैसे डर लागत है। जौन जौन काम कइली दीदी तू कराई देलू कि का कही? अरे हरामजादी, इतना ना डरा, हमार लंबा एक्सपीरियंस है घर से भागे वाला। दू दू दाई भाग चुकी है, एक दाई जड़ों रिसिया के भागी रहन, एक दाई भागी रहन तो हम वहाँ पहुँच गए रहन जहाँ तू बेटा हुआ रहा मनैया के। वैसे डरा ना, बस चल दिने दिन में लौट आवा जाए माई क समझाई के। यह तो बुढ़वा जैसे पढ़ाऊ बच्चा बोले। ई कौने हाल अंकुल जात रही बाऊ? हे बुढ़ऊ चले बाजार पतोहिया रही माँ। कहाँ जाती हो तोहरे लोग? आ जाओ बुढ़ऊ, कहाँ जाब, कहाँ जनता हो, कमवा में से निकरित है, जहाँ निकरित है। तू जहाँ जात हो तहाँ जाओ, तुहें तो नाई पूछित टोकित है। अरे मने हमार पूरा हक है, घर का पतुआ हो तो पूछब नाई? यह जात है घटवा पे कपड़ा धोवे। हाँ, वह चदरिया वदरिया कुल छाँटे करा तो ई भक्करी, अरे झमिलाए दिया जाई। तनिक पनिया फैलारिया रहत है, वहीं झमझमाए दिया। जाओ, जाओ, के रोके है? पनिया, पनिया मन कहीं घरे ना आए धोए पहिया बाल्टी। हमारा ही जा छेदी तुहाँ का। या मुइली, कैसी चली रे? पुरपुरटवा कहीं की पच्छू? ऐसी चलो जैसी केउ देख न पावे अब की। दुई डिहवा के बाद आपन गाँव हुए, सारट कट मा चलो, बगिया में बगिया। अच्छा, चल, ऐसे सीधा है, जैसे बुढ़वा है, ऐसी केउ ढेर भेटइहैं नाई। आई रे हमार कोयला मोयला बच्चा। का भरे बचवा, झगड़ा कल्ला करके तनाई दोनों आहो कि घर से निकार दीन ससुरिया का कुल? आ जाओ बप्पा, तुहूँ भला हो। मने केकरे एतना हिम्मत है जो हम्मै निकार दी ससुरिया से? दादी का ससुररिया में रही तो केहू टाप सही था? केहू निकारा उकारा ना है, कहाँ है भैया, हाली बताओ, हमरे लोग का लौट के ऑफिस जाए का है। अरे हमारा बच्चा बड़े मौके से आयु, आज तोहरे लोग के मन का खाना बनाए रहे, दाल भरी का पूड़ी और रसही तरकारी। अरे हमार अम्मा बान्ह दे, तू पन्नी मा राही ममहू मुइली खाक पानी पी लेब रे। रुका बनाई, रुका लायक ना है, भाईवा दहिजरा पुतवा कहाँ है? अरे बच्चा, ऐसा कैसा भी खेते समूह तहार अम्मा आया है, सोचन अब और खाई ली, अब आई परी हो तो रुको, काहे चली जाबू आज? और भाईवा काहे हेरत हू अपने? बप्पा हो, सांप सूंघी गा है, बिटिया बेहद बात भुलाए गा हो तोहरे दुई परानी। तीज का त्योहार ये भी नाई भेजो और नाक कटत है, जितना जनी रही सबके ये तीज का त्योहारी आई भाई। ओ बहिनी, तोहरे भैया आजे सजवक जाए वाला रहे, फोनमा लगावत रहे तो तोहरे लोग पर लागत नाई रहा फोनमा। सर सामान लई आहे रे बिटिया, वे आज जाए वाला रहा भाईवा तन्हन का। यह देखो बप्पा अम्मा, हम जानत रहनी कोयली दीदी के झांसा में नाई आवे के चाही, लब से या फट्टा से तैयार होई गई, बिना सोचे समझे पूछे पछोरे लइका हम निकर दी। देखत है रे अम्मा, हम जब फोन लगा लगा कचाई गए, नाई लगे, नाई लगे कि ए अम्मा तीजिया कहिया आई, तीजिया कहिया आई, भाईवा के भेज दे, भाईवा पे लगाई नाई लगे, तो हम कहेन अपन इज्जत पानी यही मा कि चादर धोब बहाना वही पोखरवा मा। बस निकर दिहन घर से और कहेन अगर केहू पूछिए पछिए ससुर के मनई तो कह देबा कि पेट पिरात रहा, मुइली ले गए रहन डॉक्टर लगे दवाई करावे। और वैसे थोड़े दूर अपन नैहर है, दुई गाँव ना है, जाब अम्मा बप्पा का समझा देबो, दिने दिन में आए के घरे हाजिर होई जाब। अरे हमार बच्चा, ई कुल कदमवा का करे तू उठावे लागई लियो? यह बच्चा केहू देख लिहे तो यह बक कहिए कि मार के खदियर उठी ही दोनों, ऐसने पोज बना का आयु। आजा बप्पा, चुप्पे से ती पिछवारे कहीं घुसरिया है, वही पिछवारे कहीं चली जाब। अम्मा रे, छाटू पुड़िया का बांध दे। हाँ, हमहू मुइली खा के राही पानी पी लिया भाई। वो एक बात और सुन ले रे अम्मा, 10 ठौरा सड़ियो दे दिए तीजिया पर। साड़ी सुड़ी बहिनी तो ना आइला है तोरे बप्पा, तिवहारी में जौन हुआ था वह ला है। 10 ठौरा सड़ियो दे दिए, कुल मिलिन का भाई जौन हमरे घर में ही, न तो बताओ कुलिन का भाई साड़ी ले लाया है। ऑफिस में सब जनी बांट बांट ली है, दो दो तीन तीन साड़ी पाई है, यहूँ कत्ती मुहबाई ही ढाका आया, केनहू की हंसाई। ये अम्मा, सुन, कौनो हिसाब से सो दई दे सड़िया ना अम्मा, अगले साल हमरे लोग बहाना मार दे, भवे बम्बई गा हैं। बच्चा गोहूँ सोहूँ बेचे रहन, जितना रहा एक तिवहार के सामान आए गए रहा। अच्छा देखी थे दुकनी, अब जाब अगर दई दी उधारे तो ठीक है, लई आई सड़ियो। या बप्पा चिंता ना करो, बेलौजिया में 2000 रुपया हम धरे आई, 2000 मुइली, 4000 ले लो, तने अम्मा मिली जाई, दो दो तीन तीन चार चार सौ वाला सड़िया लियो, बहुत मध्यमो नाई। यह देखो, देखो बप्पा के सब में फंसाई कोयली दीदी। हम चली गए रहन चौराहा पहिया रहा, हमार 30,000 रुपया खर्चा होइ गया, चड्ढी बंडी दुकान उकान खोल कर रूम लेकर रहत रहन। अब ये हमसे अपन दांत भिड़ावत ही। ये राही में हमसे पूछ ली रही, मोइली तोरे लगे कितना, हमरे मुँह से निकल के ब्लाउज में 2000 धरे हई, ये कहीं हमहू अपने ब्लाउज में 2000 धरे हई। अब ये हमार पैसा जान गई, हमरो चलत ही 2000 देवावे, इनका तो पूरा बचा रहा, भैंसिया बेचे रही 30,000 32 पूरा। देखत हो बप्पा, मने नहीं कोनो भाई हो कि इज्जतिया खाली हमारा हुआ, इनका नाई हुआ। रहे दे हमारा बच्चा, हमारा बहिनी तोहरे लगे अपन धरिया रह, कौनो इंतजाम करबे करब। अब अच्छा लिहर हवा अपन। नाई रे बप्पा, हमार जीव नाई मानी, अगर तोर पैसा खर्चा हो जाए, 2000 हमरे ब्लाउजी में से हडड़ी आई लियो। मुइला का हम कौनो ना चाहे दिया चाहे ना। और 2000 अपने लग से बप्पा कौनो हिसाब से लगा लियो, का करी बियाह हो गाँव करे के बाद तोहरे लोग का ना छुट्टी है। कुछ ना कुछ उहारी तिवारी लाग रहा था, ससुरे मनई ढाका से मुँह बाहर हाथ ललचावे। ले लो बप्पा 2000 हमहू से और का। मुइली का खाए और पछिताए, लेकिन वह भौरिया खाए। अरे तो का करी, जिंदगी भर वही सुनेबू कि हम दिए रहन, हम दिए रहन, हम दादा माई दुख समझी तो तू नहीं समझते तो दे दी तो हम का करे। अरे हे अम्मा, अरे होत ये खरिया, गदुरा आवत ही हमरे सखी, अरे होत ये रे पैर का लगा। ए हमारा बहनी, हाँ फुरा है। अरे हमार अम्मा, तो झट से छइयो पुड़िया हमरे हाथों पकड़ाई दे रे, हम चदरिया में घुरिया सली, हम मुइले ही पिछोरा कहीं भाग जाए रे, हमार अम्मा नहीं सही कोई जनी हंस की, कोई बच जाती रही, ओका खदेड़ दीन ससुररिया वाले मार के। हाँ, गोहूँ के साथे घुनो पीस जाए, हम जनिया नु निकार दीन। अरे हला मार बच्चा, हले पकड़ ले, हाली से मार बच्चा। हला मला।